बड़ा टाइट। लगाओ। अरे यार, अरुण भाई, ओ भाई, का हाल है आदिल? और भाई, का हाल है? अरे ठीक है, काव करत ही बे, तार वार काव रूनत हो? देखा तो काव करी थे, देखात ना है, तार रूनी है। लेकिन का करा जाए? गइये खाइ ली? हाँ। धनवा चर लिहिन सब। बे यार, ई कुल तो बप्पा पक्का में हमार लोग के अभी उमर का हो यार? वह तो अभी खेले के उमर है, ई तार वार रूने के उमर है। बप्पा समझाइत है। वह मुँह कह रहे, लेकिन बूढ़ जानत हो, उनके दिमाग में दिमाग में ना, अब्बा वह सजवा कहीं है अपने रून के, जी हम लोग एक काम करो, चलो कुछ खेला वेला जाए बे, बहुत सन्नाटा है जानत हो। खेलो तो हमरा मना कहा था, काव खेला खेला जाए हो? काव खेला जाए? चलो ना हो, खेला जाए यार क्रिकेट। चलो, चलो। क्रिकेटवा खेला तो मजा तो बहुत आवत है। तोरे लगे मनई हुए तो बुलवाओ यार। होए गे, भगेलू बुलाई ली। भगेलू के हुआ? भगेलू हुए। बहुत अच्छा गाँव में खेला था, बहुत भारी कम फोन करी था। फोन करो के लगा, देखो का भा। ठीक खेला। अरे बहुत बढ़िया, इतना गजब खेला था कि हमर जल्दी। हेलो भगेलू भैया, का हाल है? कहाँ हो, घरा? अच्छा आओ यार, मैच खेलक रहा हम लोग का, टीमिया सब बैठा है। बप्पा तोहरे ए, कौनो में चूतिया बना के उन्हें चलाओ। हाँ, जिंदगी में का है, मौज मस्ती बाय बस। अरे चलाओ, बहुत बढ़िया टीम से लड़ाई हुई, मजा आ जाई, चलाओ। आओ अड्डो मिलो। ठीक है, तब आई था, हाँ, देखी तो बप्पा कहूँ, चला। हाँ, ठीक भैया, आओ। आवत ही? चलो, आवत है भगेलू, चलो। ये चलो हो, चलो, आए। चलो। चलो, आगे, अच्छा, मिलो। छोड़ो कसम। ए, यार, इन्हें कुल का बुला ले बे। अरे हाँ, बुलाओ, बुलाओ, कुल का बुलाओ। ए, मैच होत है, हर बात है। इतना बड़वार विराट चलो, कोहली मैच होत है, भगेलू बाबा आवत है, चलो। भगेलू, चलो, चलो, जाओ। रुको जरा, सबर करो। भैया, अब आपन आपन टीम तो दुइ जने छाँट लो। टीम छाँट लो, टीम छाँटो, यार, छाँटो। टीम आपन छाँट ले। तू हमरे में आओ। तू हमरे में आ जाओ, हाँ। चलो। और तुम हमरे में आओ। तू हमरे में आ जाओ। चलो, हम तू हमरे में आ जाओ यार। हमरे में आ जाओ। अब बचा है भगनवा। वो भगना हमरे में रही, मगर तू भले फोन कर रहे हो, मगर हमरे में रही। भदेलुआ, भदेलुआ। हाँ, भगेलू। आवत, ए, वो आवत है, वो आवत है। भदेलुआ, भदेलुआ। हमरे में, हमरे में यार, हमरे में, हमरे में, हमरे छोड़ दे। हमरे में रही, हमरे में रही, अभी हमरे में रही, छोड़ दे। छोड़, छोड़। हमरे बप्पा आवत है, बप्पा देखियो। हर बिटिया चोदी में गइये भैंसिया उपास करत ही, या तू मैं छेद यहाँ। गइये भैंसिया मरी जाती भूखा तो। ओ चच्चा, तोहार लड़कवा क्रिकेटर बनी, अरे कहाँ लइके भागा जात हो? अरे खेले दो हमरे सबके साथ। अरे वाला लाड़े नु बनी, तुम लोग बन के झाट उखाड़ ले रहे, जो हमें लड़का बर्बाद कर रहा था, भाग भोसड़ी के। अरे यार, चाचो चला गए, लड़को गए, मैचवा कैसे खेलब यार अब हम? अरे यार। बैठवा हमारो। अरे हमार खेतवा का होई गए? अरे बाप रे बाप। नीक सूख हम खेतवा रून्हत रहन। अब घरहूँ जा बप्पो मार जौन मार मरिहे कि का बताई। ई सब बदले जाती भा है, तेका छोड़ा बना आप दादा। हेलो गाइस, तो गाइस यार, इस वीडियो में हम लोग को बहुत ज़्यादा मेहनत पड़ गई और हम इस वीडियो को दिन में शूट ही किए थे और हमारे अरुण भाई भी इस वीडियो में बहुत ज़्यादा मेहनत किए टीम यूपी 51 पर। और भाई हमारे कुछ बोलना चाह रहे हैं आप लोग को। गाइस, इस वीडियो को लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करें और दूसरा पार्ट देखना हो तो कमेंट में जरूर बताएं। दूसरा पार्ट और घंटा भी दबाते, घंटा। घंटा, बेल। और शेयर करें वीडियो को।